बतइबो? नहीं, अब ना बता। बता, ठेल देब, गर्दो पटक जाबे। पटक गए, जहाँ अटके गिरा। ऊपर ना पाए, नीचे बस पकड़, फेंक दे। का कहत आवे? अरे, एक बोरिया जंगल जलेबी तोरे के बाटे, ओका आज बेचे के बा गाँव में। सीमेंट वाली बोरी आए बा। ये मोट मोट बीन वही का बेच ले। बीन ले, बीन ले। जौन लाल लाल रहे, उहे तोरे आ। काटा बा। हाँ। अरे, लकड़ी तोड़े चढ़ा है, जंगल जलेबी? अरे यार, रास्ता बनावत है। वो कटवा दी। और को रास्ता ले जा? हाईवे। लग्गिया के लग्गिया है? ये वो है। पहुंच गया लग्गी। लग्गी अपनी जगह पहुंच चुकी है। करत है। अरे गिरावा भाई। अटक गया यार। गिरी लेकिन तनवा खरखराई। अब हमें हम का करी भाई, नीचे ना देखत है, हगा की ऊपर। जोरवर हो। लोग। बोरिया, बोरिया। ओमू लोग। लोग ले, लोग ले। क्या हगवा बम गिरा देता है। ला झोलवा में भर ला। पाक, पाक गया। बोरिया लावा। काम लेके आवत है। बोरी में भरी। या, ये जौन मिली, या, इतनी। जाओ भर के लाओ, देखा चढ़ा बाइक मिला। अबे वो पेटे में भरत है। ए, गिरा बे, जेबी में ना भर। जेबी में नहीं भरत है बे। जलेबी से ज्यादा हमें ये छिलको है। का, गोम गिरा दी का? बोरी में भरक चाहे बस, चाहे छिलको हो, चाहे जौन हो। ए, आई फटती है। क्या? सुई डोरा लेवत ही ला। फाटत ही है। सुई डोरा ना है, कांटा है। कोई छेद के सुई ले। चला भाई। ए पवन। हाँ। हम तो कही कहाँ पार्टनरशिप के देबे करी। अरे अबे जात ही इधर आज। अरे मिले, चिंता ना करा, तू आपे बोरिया भरा बस। हमार बोरिया नीचे भागत गया है। अरे हम न पाओ तोहरे काम के मिले। कहाँ पे सब गिरा देता निचवा। तू सोचा था फ्रेश माल एकदम मिले, फ्रेश माल ना मिले। अरे दामो कम मिले के, कितना देबे तो बंधी रहे, ज्यादा दाम मिले। लाल लाल तोड़्या। हाँ यार, खुशबू लागत है, गिराया तो। अब लागत है चढ़िया। बहुत डेंजर कांटा हो है कहीं। अबे? आ ट्यूबे का। का? ट्यूब। टेम्पू की आए यहाँ बुलाए नहीं बोलती है। हजमे नहीं होती है, ये जिंदगी भर एक दे दे यहाँ। एक एक की बहावा करा। ए, मुँह ना हुआ तो। अरे यार, मुँह ना, तनी मुँह ना बावे देख रहन। मुँह ना गिरा। तनी बावे देख रहन। जैसे कहा वैसे पाया, और का चाहिए? ना, सीधा मुँह ना मा जा गिरे के रहना, छिलको सहित। यक्को नहीं। अरे यार, डरिया साले। आधी गए, आधी नहीं। डरिया साले नहीं सब जाते। सब बिल ले। धनवन में माटी लाग गया। हाँ। 8 बज के 10 मिनट। हाँ। आधी गई, आधी नहीं गई। झिल्ली रोपा हो। अरे बोरियो भरी कि ना? बोरियो अब नहीं भरी। हाँ। काम भरे कोई जवाब। ए दे। हाँ। आवाज पेटवा में भरे हैं, जैसे कोरावत है। हाँ, ये उतरा हो, नहीं वो आन्ही आवत है बहुत तेज। तेज ना है, तेज आन्ही ना है, वो किनारे रह जाए, इसी तरह कालत रहा है। आन्ही आवत है, बड़ा तेज है। आन्ही हिम्मत ना है, ना आन्ही मुना गया। नदिया क्रॉस हो गया, हड्डी तोड़ दो। बोली लगा, बोली लगा, 7.5 करोड़। ए, पहुँच। कूद जाओ वहीं से। थोड़ा और नीचे, थोड़ा और नीचे, धक्का मारी का? लग्गी है, खोद दे नीचे है। पिछुआरवा बचाए रहा, आगो निकल गया है बा। और आवत है। कै महीना का है? ज्यादा नहीं यार, 10 महीने कोई। चला, चला, भर्ती करा। लेट होता है यार। तब तो जलेबिये खाउए करबे। सामने लाइट गिरी। लेट होता है। जा दुर्गेश रे, इनका लोग लेता हो। ऑपरेशन कर। लू लो। तुम्हें चप्पल दे तो बताई। पहुँचब ना। अरे तो हम तो पहुँचा देब लूली। ले। देखे ना, फाट उड़ जाए तो ऑपरेशन ना हो पाए अब। कौनो बात ना आया है। बोरी, मोची ओची बोलावा जे। थाम, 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 नहीं निकल गया ये। अरे देख, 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 नहीं कोरावत बच्चा निकल गई। जौन झटका लाग होए ना। एक लड़के के बराबर करे पेट में मार रहा ने। पेटवा चीर के निकाला था कि पेटवा में भरे रहा? अरे, उ कपड़वा के नीचे। ऑपरेशन करी का? ना, ये ऑपरेशन न करा। ई कहाँ लटकत गया? निकाल ले। यू गर्मी में सारे कथरी ला दे यार, का होए छिलकवा? चला जाए हो, हो गया है ऑपरेशन। हाँ, हो गया, चला। आओ, ओका पहले बिल दे, जो ना है। जौन गिराए यहाँ, कब बिल दे? देखा सार दलिद्र जुटा बा, देखा सारे का, जैसे कबो पानी न रहा है। ए, मेहनत के तोड़े, ठीक है? हाँ, हम तो बिना मेहनत के तोड़े हैं। काई, काई, काटा हमरे को। हम तो घपका बिना बस करे यार। लगता है कि मया ना है। ले। घपका ले, घपका ले। महुआ बिना हो, चला। लइयो ले ला। दुइये दाना सही मिले तो लग्गी ले ला। जंगल जलेबी ले लो भाई, जंगल जलेबी। अरे तो है मलकिन, अरे लड़को। अरे मलकिन, जंगल जलेबी ले ले, जंगल जलेबी। हाँ, जंगल जलेबिया मिठात है कि जाए? अरे एक नंबर जंगल जलेबी, आप पहले देखबू, इस तरह पौबू ना यार, देखा। ये सब जलेबी में सबके मार होत है। अरे ये दूसरा देसी वाली ना भाई। अरे कट करके हियाँ चलाओ। कितना लेबू? पहले अरे रुक जा भाई, गदेला तो सबे तो यार पहले ले लेता है। मीठ होठ यह है कि ना कहा हाँ, खा के देखा। 100 रुपया किलो देत है। 10 रुपया के एक ठी है। का जलेबी बहुत महंग है, तोरा जलेबी तो हमेशा के मार रहा है। मार नहीं, विटामिन वाली है, तो एक हफ्ता खा ले, देखा लड़के दौड़े लगी हैं, घोड़ा हो गई हैं। जौन जलेबी तू आता घोड़ा हो गया, तब लागत बेचता है यहाँ से। वो तो है ही है, हम एक जियाए ही, एक लगा है खेते में, एक जान तू, सीजन सीजन हर साल बेचित है। ले खोद बतावा भाई, एक नंबर जलेबी देखा थी, पाक या लाल लाल, विटामिन वाली चीज है। बढ़िया जलेबी कटो पाबू ना। हाँ, हाँ, तो बतावा यार इनका। बा, लेकिन कुछ कम करा तो। देखा पहले कैसे पाक एकदम लाल लाल, देखा पहले। पाक तो लागत ही है, वो कहते देखी, कहा जलेबिया नीक ही है कि ना, बाजन तो छोट छोट ही है। अरे तो का हुआ, वो तो पेड़े में रहबे करत है। देखा दिया कितना अबे तोड़ के लेके उते ही ताजी ताजी। हमार कुल छरपोट लेबा हाथे में। तो काटन तो होबे करत जलेबी, का देखा दिया गिर पड़े पेड़े पर से, हाथ टूट गया। ए, तोड़ा इन महान के देखा था, हाथ में चोट लाग गए। तब तू 10 रुपया के एक छत्ता देता है यहाँ। अरे, तो ये जो बढ़िया वाली चीज है भैया, एकरे आगे जानता है, आम, सेब, संतरा फेल है, इतना तगड़ा विटामिन एमन होत है। तू 10 रुपया के एक ठे देबे, तनिक चाहे लड़के हमरे ढेर हैं। देखा पहले, एक नंबर जंगल जलेबी आए, सारा पौगु ना देखा है कहीं। और लाल दू मेर का जलेबियो ले है यहाँ। अरे तो का, वो मन तोका जौन पसंद हो, छांट छांट ले ले। एक का रेट देबे? हाँ। बताओ भाई, जल्दी ले चली, दूसर दुआर देखी, संझा होती है। नोचा जिन। चलो ठीक है, दई देखिन 1 किलो। सोचे रहे बाजार लग जाए, लेकिन बाजार एक समय निकल गए। हम कहे आज गाँव में गाँव बेच ली। चलो, 1 किलो दई देखिन। पैसो वैसो लावा। अरे पहले तौलबे, पहले पैसवा तू जैसे तौलब नहीं, पीस के हिसाब से जाए, ऐसे नहीं पीस। कै पीस दी? 10 रुपया पीस। तो ढेर, दे दे 50 पीस। 50 पीस? और का लड़के ढेर है। 50 पीस के कै रुपया होए हो जोड़ा? 500 रुपया। 500 रुपया, चला, लावा द्या। 500? 50 पीस ही है ये, है कुल मिला के हमका लागत है कहो। 50 ही हो गई तेरे। चला। 600 रुपया दे दे, तो ओकर तसलवा सहित दे दी हम। तसलवा नहीं। तसलवा का करब? का करब? तसला काम का होत है, तसला काम नहीं लागत। हमरे तसला मार धरा है। गोबर भरू, कपड़ा धो, आटा सानू, चाहे जौन करा। तसला फैक्ट्री बाटे, का करब एकर? तसला ले को हम तो चला, कौनो बात नहीं, लाओ बर्तन फिर दे। बर्तन हो तो लगबू के हम ले जाबू। रुका, लावत ही तो। चल बढ़िया बा यार, एक जगह बिचाए की छुट्टी मिल गई हमें तो है। 500 रुपया मिली है, चला संझा कहीं ठंडा ठंडा पिए जाए। एमन ना हमारे यार, बड़वार बर्तन लाओ भैया। ले धरा, अरे बड़ा के भगोला है। उधार का ना करते? उधार जिन करा भाई, बोहनी के पहाड़ है, बोहनी के पहाड़ उधार कर दे बुआ, सुबेरे सुबेरे तो फिर गड़बड़ा आई है। रुका, लाओ ती फिर पैसा, रुका रहा। हाँ, पैसा लेके आवा। इतनी देर होगी, का करती यहाँ पे आई नहीं? ले, यो देवे सब धरे जाता है। का धनवा लेबू? और का? पैसा दे का धनवा? पैसा हम ले लियो। ले रहा। ले भाई, धनवा ले ले। वाह, हो गया ना? ले जा, खा खो। चला भाई, गेलाई चला। देखो, एक हफ्ता में लड़के तो मोटाई गई है। अब तो मोटा ना घोड़ा भवा है। अरे, तो अपने घरे कहाँ भी तुमसे खाए, बहुत कम खाए थे ना। ज्यादा जिन खाओ नहीं, गर्मो करत बहुत, ताकतवर होत, हजम न कर पाए, थोड़ थोड़ खवाओ। थोड़ थोड़ खवाओ रोज रोज, नहीं खाए तो इकट्ठे खा ले। पैसो तो का ना दे पाए। अरे, तो इकट्ठे जिन खवाओ, एक बार पहले बता देता ही ना। तू ढेर जिन खाओ। अगर पेट भरा ना, हम तो का फिर अगली बार पैसा देब ना। थोड़ थोड़ खवाओ ना। चलो ठीक है।